बतावा भला, हम चली गई नहाउने, तो हमारे तीन तीन ठैया जौन पतोहिया हैं, ये सबई घूमे निकल लिही, घूमे। हम तो इनके नानी हन के माथे घर दुआर, खेत बारी, गोरू बछेरू सब छोड़ छोड़ के गए रहिन है। तीनों बेटौनो वैसन के वैसन है, तीनों पतोहवो वैसन के वैसन ही है। तीनों के तीनों पतोहवो निकल लिही, तीनों के तीनों बेटौने। आज आवे दिया, आवे दिया, देखी तो कहाँ गा रहे हैं, देखी तो कहाँ गा रहे हैं, तब हम बताइत है। भद्दरा ना उतार लीन ना, तो हमारा नाव सूर्पनखा नहीं है। अउ का बहिनी जीजी हरू, हम तो अपन इतना बड़ा घर दुआर, खेत बारी सब छोड़ छोड़ के इनके नानी हन के माथे गए रहिने कि अपन घरे में आराम से रहिहें, बनइहें, खवइहें, खेत बारी देखिहें, और जौन है कि गोरू बछेरू देखिहें। या नहीं जानिन हमरे निकरते ये तीनों उड़े ली हैं, हमरे बेटवन का पाठ पढ़ाए पढ़ाए के। कम से कम होती हम आइन, अब चाह पानी तो हमका देती कि हमें चाह पानी दिए आराम से। इतनी दूर से आइत है, इतने दिन होइ गई गए आए हमें, जौन है कि कम से कम आइत चाह पानी तो पाइत सही समय से। देखा था, देखा था, केहू पूछत्तरे नहीं है, के पूछे, जो घर में केहू मनई नहीं है तो पूछे के? आज इनके सबके भद्दरा ना उतार लीन ना, तब जनिहें कि हमार सास के सजा कौनी तिना के है। हे सूर्पनखा काकी, आइ गए का नहौने से? हाँ चटकिलिया, आए तो गबे भइन, मुला कि हमरे घरे में केहू हइये नहीं है, का जनी कहाँ सब गई। यक्कौ की यक्कौ नहीं है, तीन ठैया पतोहिया हैं, तीन ठैया बेटवा हैं, कहो कि यक्को ठैया हुआ कि यक्को ठैया नहीं ना, सबकी एक सिरते घुमास लाग हमें लागत है। आज आवे घूम घूम के ना, तो ना भद्दरा उतार ली, ना झुरवाए डाइन ना, तब कहिहें कि सूर्पनखा के पल्ले परी यही। अरे सूर्पनखा काकी, कहत हुआ तो हमहिन बताए दी कहाँ गए हैं। अरे जो ते जानत तो फिर कहे के नहीं बतावत है, जो जानत तो फिर कहे के नहीं बतावत है। बताओ हमें, कम से कम हमहू तो जानी कि आखिर हमार पतोहिए कहाँ जग लूटे गए हैं। ए सूर्पनखा काकी, तुम्हार पतोहिए गए हैं चिड़ियाघर देखा, स्विमिंग पूल में नहाए, गार्डन, का जानी कहाँ कहाँ। यही तिना हम एक रोज यही कहीं जात रहेन तो प्लान बनत रहा घूमे जाए के। अब वही ठाई गए हैं और बढ़िया स्विमिंग पूल में, गर्मी कहत रही मारे के पारत यह, नहाए के आवा जाए स्विमिंग पूल में। और का, वहीं न कुल गए हैं घूमे। तुमका का, तुमका सोची कि अबे अम्मा लौट के अउबे न करिहें, जाई तब तक हम घूम आई। अउ का, अउ का, फ्रीन में कुल तिन गई नहीं है। इनके सब जनी के इतनी हिम्मत होई गई है, इतनी हिम्मत होई गई, सूर्पनखा से भला पूछे बिना घर के बाहर कदम धरी। आए, वहू यही तिना के जगह ही पे गई, जहाँ हम सब अबे कबो शेर बाघ देखे नहीं यही, कबो बांदर वही तिना के नहीं देखे यही, कुकुर वही तिना के नहीं देखे यही, जौनी तिना के चिड़िया घर में रहत ही, न कबो जौन हुआ थी बड़ा बड़ा के खूब मुड़िया ऊपर का रहत है, लंबी लंबी गर्दनिया, उनका सबका एक्को चीज कबे हम नहीं देखे ही। ना वो जौन का कहत ही का मगरमच्छ, वहू का नहीं देखे ही। सब कहत ही चिड़ियाघर में रहत ही। भला बतावा लेने बेटवे हमारे जौन है बेटवे, यक्को दिन न कहे कि हाँ महतारी का जाई देखाए लाई, महतारी का देखाए ली, बुढ़ान चली जाती है। इनका सबका नानी हन का लइके गए हैं, नानी हन का हमारे आए। यही बेटवे तो मूड़न पे चढ़ाए हैं, बेटवे मूड़न पे चढ़ाए हैं। आवे तो आज बेटवो के भद्दरा उतारी, पतोहवो के भद्दरा उतारी थे। ए सूर्पनखा काकी, प्लान यहू बनवत रही ही कि यह सब देख ताक के बढ़िया स्विमिंग पूल में नहावा जाए, जौन खूब बड़ी बड़ी के हौदी बनी रहत है, खूब बढ़िया ओमा पानी झर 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 गिरा घर करत है, वहवा नहाए में है काकी अतनी मजा आवत है, अतनी मजा आवत है। हम तो भाई नहाए हैं नहीं, यही फोने में देखे है, यही मोबाइली में देखे कि तो कबो कबो वही टीवी में देख ली थे, और हम तो नहाए हैं नहीं। हे काकी, सही में बहुत मजा आवत है वहमा नहाए में। इनके सब जने के इतनी हिम्मत होइ गई है, इतनी हिम्मत होइ गई, हमसे न पूछी न जांची, हमसे न पूछी न जांची, जहाँ मन कहिस तहाँ निकल लिही आए। पूल में नहाइए जइहें, का नाम है ओकर, स्विमिंग पूल, ओहमा नहाए जइहें। आवे दिया, आवे दिया यार, सब जनी के भद्दरा ना उतारिन तब कहिहें। ए काकी, मुला कि एक बात हम तुमसे कहित है, हमरे बारे में तिनको ना बतायो कि चटकिलिया बताइसी, नहीं तो जनबे करत तुम्हारे तीनों के तीनों पतोहिए बड़ी चंट के चंटी हैं, हमें मारे बिना छोड़िहैं ना। यही के ताई हम सोचित हम तुमसे भले के बता दी, लेकिन कि तुम अपने पतोहियन से ना बतायो। और हे काकी, लिया तुम्हरे ताई तो चाह पानी बना के लाई, यही लिया चाह पी लिया, हम चली, हमें और धंधा करे का है। लावा, ठीक है, ठीक है, जैसे तुम कहत या वैसे न होई, हम केहू सांस तक ना लेब कि तुमहिन हमका बतायो हो। अच्छा जा, तुमहू नहीं, का जनी कौनो कैती से आए न जाए। मोटकी छोटकी मंझली का मरुआवे में बहिनी बड़ा नीक लागै, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। बतावा भला, चाहे केहू घर दुआर लूटिन फूंक लिए, केहू का गाँव मा पता नहीं। या तो जौन है चटकिलिया वैसो भी सुना करत है हमरे घर की ओर, कान आपन हमेशा करे रहत है, सुन लिहिस होए यहू बात, तबे तो बतावत है, नहीं वहका का पता। यही तिना के आए, यही तिना के आए, इनके सबके माथे घर द्वार छोड़े लायक नहीं है। सोचे कि कौनो मुकबो चली जाई, बहिनी किहाँ चली जाई, अपन नैहरे चली जाई, कम से कम एक आध दुइ दिन के ताई कहूँ चली जाई, तो ये तीनों के तीनों वही तिना के यहाँ ध्यान नहीं देती, ध्यान नहीं देती, बुढ़ाए चली जाती हैं, घर चाहे केहू लूटे फूँक लिया। अरे मोरे माई रे माई, जाहे का डेरात रहेन बुढ़च्ची पहुँच न गए हुए, वा तो पहिले ही टपक परी। आवा, आवा नानी हरिउ, आवा, जाहे का भूखी हवा, पहिले लइ लिया हमसे, हमसे सब केहू लइ लिया वा चीज, तो फिर तुम्हारे सब जनी के बताई हम। ह्या बहिनी ह्या, देखत यहा, देखत यहा, जाहे का डेरावा जात रहा हा, का जानी सासू अम्मा पहुँच गए हुए घरे। देखत यहा, देखत यहा, ये तो पहिले ना आके विराजमानी है बहिनी, हमहीं सब का आवे में बियर होई गे। यही के ताई हम कहत रहिन है, चिड़िया घरवा देख ले, अब नहाउने धोवे जाए के जरूरत नहीं है स्विमिंग पूल उल मा। मुला तुम दोनों जनी जौन यहाँ मनतू है नहीं, मनतू है नहीं, जबरदस्ती लई गऊ हमहू का, हमहू और मरुआवल। हे बड़कई जीजी, अब शांति से ठाढ़ रहा, तुम कुछ बोलिउ ना, हम बहिन बताए दी थी। का रे, तुम्हरे सबके मुँह से एको के कौनो बोलती निकरे कि सबके मुँह सील उठा है, हैं? सबके मुँह सील उठा है। हे सासू अम्मा, तुमका का बताई, अब तुम तो चली गए रहू नहाउने, तो हम कहेन अब अम्मा नहाउने गए हैं, का संदेश दी, बिना फर्जी मूड़ी खराब होई जाए, सासू अम्मा का नहाउने धोउने गए हैं एंजॉय करे, यही के ताई तुमका तीन को संदेश नहीं दिए। तुम्हरे अम्मा बहिनी के बड़कई तबीयत बहुत जोर के खराब है, वही के हम तीनों जनी गए रहेन देखे। और का सासू अम्मा, मंझली जीजी एकदम ठीक बात कहत हैं। अब तुम्हार बहिनी के तबीयत इतने जोर खराब होइ गई रही, तो हम कहेन कि पहिले अपने भाई मौसी का देखे जाब जरूरी है। यही के ताई तो हम तीनों मिला और तुम्हारे तीनों बेटौनन का लइके गइन, हम तीनों मिला जाए लगी तो बेटवो कहीं, आखिर हमारा तो मौसी है, जब तुम मौसिया सास का देखे जाए रही है, तो का हुआ हम अपने मौसी को देखे नहीं जा सकित? यही के ताई यहू तीनों मिला तैयार होइ गए, चाहे पूछ लियो, हमें सबके ऊपर विश्वास नहीं है, अपने बेटवने से पूछ लियो। का रे बड़के, सही बात आए, हमरे बड़कई दीदा के तबीयत खराब रही ही। हे भगवान, अब हम का बताई, लाव दोनों जसक झूठ बोले हैं, वही में हाँ में हाँ हमहू मिलाई दी, नहीं पीटे पिटावे का तो आज हबे है। अरे, अरे, हाँ, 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 सासू अम्मा, अब हम का बताई, का हुआ छोटकी मंझली झूठ थोड़ा बोलती हैं। मौसी की तबीयत अम्मा बहुत करिया रे खराब होइ गई रही। अब उनकी छोटकई पतोहिया फोन करिस बतावे लागे, तो हम कहिन अब जो सासू अम्मा नहीं है, नहीं फौरन जाती, तो कम से कम हम सब तो जा नहीं सकी थी। नहीं यही कहिहैं कि बहिनी हमारे नहीं रही, तो पतोहिया उनके देखा एक्को नहीं आई। और जो सब जनी हमसे झूठ बोलत होबू ना, तो आज एक्को मिला का छाड़ा बना। का रे बेटवो, तुमहीं सब बतावा, तुमहीं सब बतावा, तुम्हार मेहरिये सही कहती हैं कि झूठ बोलती हैं, हमसे मैं पाठ पढ़ावती हैं। एक तो ये सब पाठो पढ़ावे में बहुत तेज हैं। नाही अम्मा, बात तो सही नहीं आए। का हुआ तुम्हार पतोहिया तुमसे सबसे आज तक कौनो झूठ बात बोले हैं कि आजे झूठ बोली हैं? बात सही नहीं आए। गई रही न मौसी का देखाइन, अबे तो औते यही मौसी का देख के। हे अम्मा, मौसी के बड़े करिया रे बीपी लो होई गे रही ही। और का, और शुगर अपने कइती बढ़ गा रहा बड़े करिया रे के। यही के ताई कही थे अपने बहिनी का रोक दिया, कुछ मीठ चीज ना खावा करें। मुला तुम ना रोका ना मैं माने। यही के ताई हम कई चक्कर तुमसे कही यही न, कह दिया चाह पानी न पिया करे, भात वात ना खावा करे। लेकिन कि वही जब खाब बंद ना करी है मीठ चीज, तो का हुआ शुगर ना हुई, उनकी ना हुई, हमरे हुई। अब अम्मा मुला की फोन आवे बात कराउब तो फिर रोक दिहु जरूर कही के, नहीं एको दिन भगवान किहाँ चली जइहैं, तुम अकेले न रही जाबू। तुम सब केउ तीनों के तीनों पतोहिए, तीनों के तीनों बेटवे चला है हमें पाठ पढ़ावे, हमें पाठ पढ़ावे चला है सूपनखा का। तुम सब जने का जानिया, यही दिना बहिनी के बीमारी आजारी का बताए दिया बा तो हम समझ लेबे यही। हम सब तुम्हार सब जने के साजिश जानित है, कहाँ कहाँ से घुमक्कड़ी होई के आवत जात है, कहाँ कहाँ घुमाई होई रही है। आई स्विमिंग पूल में नहाए, झरना देखे, और जौन है शेर देखे, बाघ देखे, चीता देखे, चिड़िया घरे गए। आई हमें पाठ पढ़ावत हा, हमें पाठ पढ़ावत हा सब केहू। हे बहिनी जीजी हरू, या बुढ़च्ची न जनी कसक जान गे, बतावे वाली तो यक्कै ठैया मेहरारू होइ सकत है हमरे गाँव के। ये जौन चटकिलिया है, चटकिलिया, वह के हमें बुढ़च्ची के बहुत बैठत है। एक तो तेज वाहमा समा बहुते माहिर है, केहू के बात बतावे बिगड़ुआवे में, वही जरूर कह के बताइस होए। यहसे बुढ़च्ची से निपट लीन, तो वह चटकिलिया के घरे जाए के बहिन, वहका यस मार मारब, यस मार मारब कि कबो भुलाई ना। हे सासू अम्मा, भला बतावा, तुम जब जानिन गए है सब कुछ ना, तो हम तुमका बताइन दी थे। तुम तो घूमी आवत चारों धाम, तुम्हारे जहाँ मन कहत है बिरिंदई बने, जहाँ जहाँ मन कहत कुल दिन घूमी आवत हो, अयोध्या जबे मन कहत तबे चली जात हो। हमार सबके तनिक स्विमिंग पूल में नहाए के मन कहिस, तनिक चिड़िया घर देखे का मन कहिस, तो का हुआ हम सबे जाए ना दीत? हैं? जाए ना? जौन है कि तुम तो परमिशन दिए वाली हो नहीं, तो फिर तुमसे का परमिशन ली? यही के ताई जब तुम गए रहो तो यही मौका हमें तीनों मिला का मिला है, हम तीनों मिला यही में निकल लीना है। और का बतावा भला, सबके मेहरिये कहाँ कहाँ नहीं घूमी अउती, कहाँ कहाँ बढ़िया पर्वत पे जात ही, खूब नीके नीके जगही जहाँ ती जहाँ झलुआ अलुआ नीक नीक रहत है। यही दिना के सावन में जाए बढ़िया कजरी गावे झलुना बैठ बैठ के, और बढ़िया नहाए धोवे वही दिना के जौने में खूब बढ़िया बढ़िया पानी रहत है, खूब गिरा करत है ऊपर से पाइपी कहीं, हाँ तो नहीं तो छतरी कहीं गिरा करत है। यह बुढ़च्ची हमें सबका आज तक कहूँ आवे जाए नहीं दीस, तो का करी, का करी? यही मौका मिला है, जब ते बिरंदा बने गए रहे तो हम सबे सोचिन कि चला यही मौका है, चला चली हमहू तीनों मिला घूम आइन जाए। लेकिन कि हमार सबके सब किए कराए पे पानी फिर गवा, हम सबे लौट ना पाइन, या आए के पहले से विराजमान होई गए हमार सबके जानकारी लिए के ताई। लेकिन का हुआ, तुम का सोचत हा? हम सबे कहूँ जाबे ना, हम सबे कहूँ जाबे ना, जाब तो हइये, जाब तो हइये, जाए बिना ऐसे कैसे काम चली जौन है कि सब अब आजकल घूमत फिरत ही। कतनी मजा आई, कै मछली मजा आई कि नहीं आई? हे दे देखत हा, देखत हा नानी हन का, एक तो चुअरी ऊपर से सीना जुअरी, एक तो चुअरी ऊपर से सीना जुअरी, गिरदाव तिनको बे सूपनखा के इनका हइये नहीं आए। तुम्हार सब जनी की हिम्मत जरूरत कैसे भई, आई? तुम्हार सब जनी की हिम्मत जरूरत कैसे भई हमरे बहिनी के बीमारी आजारी का बतावे की, आई? एक तो घुमक्कड़ कई के आवत यहाँ आए घुमाई, ऊपर से पूछे पे हमरे बहिनी का बीमारी का बतावत यहाँ, वही तीना पतोहिया, वही तीना बेटवा, बीपी बढ़ गए रही, शुगर बढ़ गए रहा है, मीठ चीज खाए का मिनाही कई दी, हैं? मीठ चीज खाए का मिनाही कई दी। अब तुम्हार सब जनी की यही सजा है, तुमका तीनों जनी का। अब 10 रोज एक निवाला मुँह में नहीं जावे का, एक घूंट पानी नहीं पिए का है, काम धंधा बराबर हुए के चाही, खेते घरे गोरुअन ओरुअन के, और लगवही बराबर हुए के चाही। जाओ पैसा कमाए कमाए लाओ हमरे घर के ताई, और मिली न खाए के यक्को मिला के एक चीज। का बुढ़च्चो, काहे के ताई ना मिली खाए का? काहे के ताई ना मिली? भला बतावा ले, तुम्हारे तो जहाँ मन कहा तहाँ बियग उठावत चल दिया थू। हमार सबके तनी के मन कहिस, का हुआ हम सबे कहूँ घूमे उमे नहीं जाए सकित? बुढ़च्चो कान खोल के सुन लिया, पहले वाला जमाना नहीं है कि बुढ़च्ची कहे तो फिर हम सबे गोड़ घर के बाहर धरी। अब जमाना दूसर लाग गया है, जमाना दूसर, हम सबे अपने मन के होई गए हैं कि नहीं मंझली? हे मंझली हे, चुप, चुप छोटकी, तुम्हारे दोनों के दिमाग खराब होइगा। सासू अम्मा से इतना जबान लड़ावत है। चल अच्छा पाछे आओ, पाछे आओ, जौन सासू अम्मा कहाँ सजा सुन ले बस। हे बड़कई जीजी, यक्को सजा ना सुनी जाए ना मानी जाए। का हुआ इनका बुढ़च्चो का हम डेराइत है का है? इनका बुढ़च्चो का हमें डेराइत नहीं। चली है इनका जेहका डेरुआ को ओहका डेरुआ में हम नहीं डेराइत। हमारे जहाँ मन कहे हुआँ जाब। अब जाब अपने मायके एक महीना के ताई के बरी, जब तक लगोही होई ना जाए तब तक हम लौट के आउब ना। तुमका सब जनी का 10 रोज खाए का ना मिली, हम पहले बताए दी थे। हाँ, 10 रोज खाए का ना मिली। ए सासू अम्मा, सजा बड़ी करियर यह है, और कौनो सजा दे दिया, अभी खान पान वाली सजा देबू भला, तो फिर भला बतावा ले, बिना खाए हम सबे कैसे रह पउबे हैं? जहाँ तीन तीन चक्कर खाए थे दिन भरे में, यक्को चक्कर न खाबे तो कैसे रह पउबे अम्मा? यही तिना के तुमका सब जनी के सजा मिली, यही तिना के सजा मिली, तबे तुम्हें तीनों मिला के होश ठिकाने लागी, तबे तुम्हारे तीनों मिला के होश ठिकाने लागी, तबे तो हमार कहा मनबू, नहीं तो अपने अपने मन के होश चली जाती है। ये छोटकी के बुढ़च्ची के दिमाग खराब होई गा है, देखा दिया कौनी तिना के सजा सुनावती है। चला कौनो नौटंकी भरा जाए बेहोशी उहोशी के, नहीं अगर यही तिना के सजा सुनाए दिए से तो भैया हमसे तो एक रोज बिना खाए रह नहीं जाते। जब करुआ चौथ रही थे तो भूखी रही थे तो बहिनी सारा दिन में हमार जौन करम होत हमहिन जानित करवा चौथ वाले दिन। भला बतावा ले 10 रोज खा पियब न त कौन करम होई। हम तो जात ही बेहोशी के नाटक करे। अरे हमरे चक्कर आवत है, अरे हमरे चक्कर आवत है, अरे दादा रे दादा हमरे चक्कर बड़े कड़ियरी के आवत है। आई, या छोटकी मंझली तबे तक नीके नीके ठाढ़ी माल लड़े के लिए धधान रही ही, अचानक पे चक्कर आवे लाग आई। ई कौन नौटंकी है भैया? देख लिया अम्मा, देख लिया, अब तुम हमार छोटकऊ के दुलहिनी कौन हाल होइगे। एक तो दुइनो अइसन भुखान रही ही, कहत रहिन जाते माने चूल्हे पे चढ़बै, पहिले बनउबै खाबै, भूख बड़ी करियर के लागे, एक तो रस्ता बिरस्ता कछु खाए का नहीं मिला, ऊपर से अउते मान तुम सुनावे लागू सजा 10 रोज के। देखत या कौन हाल होइगे, बीमार होइगे बेचारिन। इनका दुइनो के यही लगातार का होई गए, हमरे सजा सुनौते। अबे तक का ते नीके नीके ठाढ़ी रही ही, अचानक पे का होई गवा, हमरे समझिन में नहीं आवत है। अब तो हमहिन का दोष दीहैं हमारे बेटउनो, जौन है कि चाहे घूम फिर के आवत यहाँ नानी हरी, वही थकान उतरत हुए। अच्छा चलो, तुम लोगों की सजा माफी है, तोहार सब जने के सजा माफी है। छोटकी मंझली उठ जा, उठ जा, जौन है कि जा खटिया पे पहुड़ जाए के, बड़की बनावत है खा पी, जौन है कि तुम्हार सबके सजा माफी है। सुनत है सब केहू, हमरे बहुत करियरे के चक्कर आवत है, हमरे बहुत करियरे के चक्कर आवत है। चला हमें लई चला खटिया वटिया पहुड़ावा चल के। बड़कई पतोहिया, जा जा दाल चाउर रोटी सब्जी सब कुछ बनाए ले, इनका सबका बनाए वनाए के दे दे, इनके सबके जौन चक्कर वक्कर आवत है, वह सब दूर भागे। हमें पता है जौन इतनी दूरी सबके घूम घूम के आवत जात है, सबके थकान यहाँ उतरत है। हे सासू अम्मा ठीक है, छोटकी मंझली अम्मा अपन सजा माफ कई दिहे हैं, माफ कई दिहे हैं। चला 2 मिनट खटक्का पे बैठो, हम चली थे वहीं रोटी सब्जी दाल चाउर सब कुछ बना बना के सब केहू का दीत नहीं। देवर भैया जा छोटकी मंझली का एक एक खुराक दवाई लावो जाए तो खाई लिए, मूड़ उड़ जौन चढ़ा है फ्रेश हो जाए। ए मोर अम्मा, गलती होइगे, माफ कई दिया हमका सबका। गलती होइगे, मानी थे तुमसे बिना पूछे जाँचे लइके मेहरियन का अपने चला गइन, लेकिन के मारे कहे लागी, कबो कहूँ लइके चलतो नहीं, कबो कहूँ लइके चलतो नहीं, तो हम कहिन अच्छा चला चली। गलती होइगे, माफ कई दिया। हाँ अम्मा, सही कहत है मंझिलऊ, गलती होइगे, माफ कई दिया। चलो अच्छा, चलो अब माफ किहे अहिन, माफ किहे अहिन, तब तो तीनों का जाए दिन। जाओ अच्छा, तुम दोनों मिला चला जाओ, छोटकिन और मंझलिन के ताई दवाई लेके आओ, एक एक खुराक पहले खाएं, तो बताई हम। सही बात है, ये कि ना घूमे वूमे का होना जाए। हमारे छोटकी मंझली के हमरे मूड़े मूड़े चढ़ियावा है। देखा था कौन हाल हो गया है दोनों के, गई ही कितने खुस्से से, आई तो कौनी तिना के हाल हो गए है। का बच्ची, तुम हियाँ का करत है? तुम्हारे तो मारे करियरे के मूड़े चढ़ा रहा है, मारे चक्कर के आवत रहा, जा तुम आराम करा जाए के। का करी जिज्जी, या नौटंकी न करी तो कामत न चलते। यही के ताई या हमें नौटंकी करे के परी, बीमारी के नाटक करे के परा, नहीं अब बुढ़ची झुरुआए रोज दौते 10 रोज। हियाँ भूख अते करियरे के ऐसन के लागे है, ऊपर से बुढ़ची 10 रोज के बताए दिस बरते रहे का। और का बड़कई जिज्जी, यही के ताई तो हम दो मिला प्लान बनाइन कि चला कौनो नौटंकी कीन जाए, तब या बुढ़ची से छुटकारा मिली, नहीं 10 दिन में तो झुराए झुराए पतर सिट्टी हो जावा जाए। तुमका तो कौनो फर्क ना पड़ती, तुम तो इतनी मोटी टाटी है, भला बताओ ले हमार सबके शरीर काव कहते। अच्छा हे जीजी, हुआँ के नजारा के हमें बहुत याद आवत है। कितना सुंदर रहा, कितना सुंदर झरना से पानी गिरत रहा है। हे जीजी, कितना नीक लागत रहा, बैठिया से तो हमार आवे के मने नहीं कहत रहा यह चूल्हा चौकी में। हाँ बहिनी, सुंदर तो रहबे भवा, लेकिन ये अपन घर गाँव ज्यादा ही बढ़िया लागत है बहिनी। हमें तो अपन गाँव बगीचा बाग सब ज्यादा नीक लागत है, वह सब तो जौन है हबे है। अब यही दिना के दिन में बढ़िया सावन लागत है, बढ़िया झलुआ झूले अपने गाँव में, चार ठैया सखी के साथे बैठ के गौनई गावे। हे जीजी, यही बात पे फिर गाइन दे तो एक ठैया गौनई सुनी न लीत। झलुआ परा है मनी परबत पर, हम सखी झूलन जाबई ना। हम सखी झूलन जाबई ना। काहे की डोरी कहेन के पटेरा, हम सखी झूलन जाबई ना। काहे की डोरी कहे कई पटेरा, हम सखी झूलन जाबई ना। रेशम डोरी चंदन कई पटेरा, हम सखी झूलन जाबई ना। राम के मर्जी, हमें यस अल्लू बनावा गवा, हमें यस उल्लू बनावा गवा। हमरे सामने सबके बुखार जुकाम चढ़ियावा रहा है, चक्कर आवत रहा है। अब हियाँ गौनई गाई जाए रही है, हैं? गौनई गाई जाए रही के मतलब दुइनो के दुइनो नाटक भरे रही, नाटक बाजिन हरियो। अरे, अरे, अरे सासू अम्मा, तुम हियाँ का करे आए गयो? तुम्हार हम हाल चाल लिए आई रहिन, तुम्हार हाल चाल लिए आई रहिन कि देखी कसी है मंझली है, मंझली का देखिन तो जुड़ाए गइन। लिया पहले तुम आपन सजा ले लिया, तब फिर तुमका बताई हम। हमें उल्लू बनाओ, हमें उल्लू बनाओ, हमें उल्लू बनायो। मोर सासू अम्मा, अब काहे ताई अखिया फोर दिहु आए? काहे ताई अखिया फोड़ दू यही थोड़ी गलतिया की वजह से? लिया तुमहू लिया, तुमहू नौटंकी में शामिल रहू, तुमहू नौटंकी में शामिल रहू, तुमहू नौटंकी में शामिल रहू। आए, हमका उल्लू बनावे के तुम्हार सब की जरूरत कैसे भई? हे भगवान, आँखी दीदे तो हमार फूट फाट गई। अरे राम, अरे राम, अब कहाँ जाई हम आपन ये आँखी लइके? सासू अम्मा, काहे के ताई आँखी फोड़ दिहु हमार? नाही, नाही तो जौन तुम दो मिला करे रहू, करे रहू हो, हमसे झूठ बोले कौन जरूरत रही है? कौन झूठ बोले के जरूरत रही है? नौटंकी रचे के ताई कौन जरूरत रही तुम्हारे सब जनी के? यही सजा आए तुम्हारे दो जनी के। बड़की, जल्दी रोटी पानी बने के हमका लइके आओ, भूख बड़े करियरे के लाग गया है। इतनी दूरी दर्शने से हम आए थे नहाउने धोउने से, अबे हमें केहू चाह पानी का नहीं पूछिस। चला, चला सासू अम्मा, लइके आए रही हैं। देखो बहिनी हरी, तुमका सब जनी का कितना समझाई थे, अम्मा के सामने कौनो चाल ना चला करा, कौनो चाल ना चला करा। नहीं मार पीट कई दी है, यही तिना मुला मन तो है नहीं, अपने आदती से बाज नहीं हो तो चला पाए गई ना। हे बड़कई भौजी, एक समाने के ताई आई रही ना, मिर्चा है तुम्हारे खिया, मिर्चा मांगे के ताई आई रही, सुनी न कहूँ घूमे फिरे गए हा। तुम्हारे सासू अम्मा बतावत रही कैसी रही सैर। लिया मिर्चा, लिया मिर्चा, तुम्हार हिम्मत कैसे भय आए? तुम्हार हिम्मत कैसे भय हमरे सासू अम्मा से बतावे के कि हम सब कहाँ कहाँ घूमे गए हैं? तुम्हारी सब कुछ करियो, तुम्हारी वजह से देखत आज हमार कौन हालत हो गई है। आज तो तुमका छोड़ब ना, तुम्हारे गलती के सजा ना तुमका दइन के रहबै। तुम्हार हिम्मत कैसे हमरे सासू अम्मा से बतावे के आए? हमका सबका हमेशा मरवाइन पे लाग रहत हो, हैं? आ यह मिर्चा के ताई हियाँ जले पे नमक छिड़के। हे भौजी, हे भौजी, हे मंझलई भौजी, छोटकई भौजी, छोड़ दिया, छोड़ दिया, गलती होई गई, गलती होई गई, मानी थी कि हमहिन बताई नहीं, लेकिन कि अब तो छोड़ दिया। आज जब तक तुमका मारी न डउबे ना, मारी के यही अंगना मा तुमका हम अपने मूंद लेबे। हाँ, तुम्हार इतनी हिम्मत कैसे भई? बहुत बढ़ी चली जाती है। जबे देखे तबे हमरे सासू अम्मा से हमार सबके शिकायतें बतावत है, छोड़ब ना। हे छोटकी मंझली, छोड़, छोड़ चटकिलिया का, छोड़। तुम्हारे सबके दिमाग खराब हो गया का? अब जौन करिस करिस, अब तो जौन करिउ भोगबे भइउ, अब जौन पावे के रहा पाए गए। हाँ, नाही बड़कई जीजी, आज छोड़ब ना चाहे जौन होई जाई। ए बहिनी जीजी, अरे देखा थी अब हमरे छोटकी मंझली कौन नौटंकी अब करे हैं। अब चटकिलियो के यही कर दसना करत यहाँ जौन इनके दुइनों के भा है, मानी थे बताई से वही, लेकिन कि अब करबो का फिर, जब गलती करे यहाँ गए हो बिना पूछे घूमे, तो फिर अब मार पिटैया तो होबे करी, ऊपर से झूठ बोल के नौटंकी करे लागू बीमारी जारी के। और एक तो उनके बहिनी के बीमारी का बताए, उनके और चुड़की में आग लाग रही, ऊपर से तुमहू बीमार हो गओ, और तेज गुस्सा आ गई, मार पिटैया कर दी, तो का हुआ तुम अपन गुस्सा चटकिलिया के ऊपर उतारबो? अब देख लिया बहिनी हरी, यही दिना के हाल यह है हमरे घर मा, कहूँ तनिक बिना पूछे घूमे फिरे चला जाए तो नौटंकिन हुअत घर मा। हमें का करे का, हम तो रोटी पानी बने के जाइत है खाए पिए, और जाइत है सासू अम्मा का दई देब, इनके सबके जब मन कहे तब खाइहैं पीहैं, हमें और काम धंधा करे का है, इनका सबका तो यही करे का है बस। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।